ये सौवो बई गवनवा। एक अच्छा बंगला छवाई दिए हो, ये सौवो बई गवनवा। सासू के पूत मजबूत रहा हो, ये सौवो बई गवनवा। अरे, बड़की जिज्जी कहाँ से इतनी बड़ी बड़ी आलू लइके जाती हैं? अरे ए बड़की जिज्जी, बड़की जिज्जी हो। का बा रे ललकी, काहे हमका गोहरावत है? अरे बड़की जिज्जी, केकरे महका आलू आ खुदिहार के लइके आवत हउ, एतनी बड़ी बड़ी? का बहिनी, हमरे खेतवा मा आलू नाई ना का हो, हम दूसरे के हम खुदिहार के लाउब? अपने खेतवा मा से खोद के लावत हई। अच्छा, अपने मा से खोद के लावत हई जिज्जी, बहुत बढ़िया आलू परी बा तोहरे मा तो, बड़वार बड़वार। अरे बहिनी, हर सलिए हम इहे आलू बोआई थी, हर सलिए हमरे में एत्ते एत्ते फरत है। और यह ना बहिनी, ये चार गुना की एक आलू हुअत है। एक भदेली चिप्स निकरत है एक आलू में, यह जान लिया। तब तो जीजी दुइ चार आलू हमहू के दइ दिहू, हमहू चिप्सिया काटब वही महके। त ठीक बा, लइ लिहू ललका बहिनी, का हमार दियम का बा। हाँ जीजी दइ दिहू, हमरे तुहे ललकनी वाली बैठाई बा, उहे खौराही जौन नीन नीन हुअत है। हमार बुढ़ऊ जौन है कहिहैं इहे आलू हमें नीक लागत खाए में, इहे हम बोउब। और उहे वाली बोए रहे जीजी, और जानता है हेत्ते हेत्ते परी बा एकदम नीन नीन, तीन चार बाढ़ी नाई ना। अरे तो बहिनी सेवा मांगत है आलू, आलू खाद पानी टाइम से डारे ना रहा होइहैं त का परे। अब का जानी जीजी, वनही जात रहे सींचे, हम कहियो देखई ना जात रहन, का छोड़े हैं का नहीं, कौन पता। अच्छा जीजी, ई बतावा, दइ देबू अलुइया कि ना चिप्स बनावे के ताईं? दइ दिया बहिनी, लइ लिहू 4-5 किलो, जेतना तुहे चिप्स बनावे के होए, जानियो। लेकिन हे, जौन तू बोए हो बहिनी अलुइया, तोहर बुढ़ऊ जौन बोए हैं ललकी वाली खौराही, उहे वाली अलुइया हमका थोर थार दइ दिहू, हमहू 8-10 किलो दइ दिहू बहिनी। उहे अलुइया हमका नीक लागत है चुराई के खाए में। ऐसे थी कचालू अचालू बनाई के खाब और अलुइया उबाल के खाब बहिनी, चटनी वटनी पीस के। ये उजरकी अलुइया बहिनी नीक नाई लागत है, वैसे एकदम का जानी कौन में पनियाही पनियाही लागत है। और तोहरे खिया जौन बोई बा बहिनी बहुत बढ़िया एकदम भुसुर भुसुर मस्त लागत है। त दइ दिहू बहिनी, हमें दइ दिहू थोर थार उबाल के खाए के ताईं, और हमरे खिया से लइ जाए जेतना मन कहे वतना चिप्स ये काटे के ताईं। अच्छा ठीक बा जिज्जी, लइ लिहू, तुहू लइ लिहू दुइ चार तसला जिज्जी, चुराई खायू। त जिज्जी चिप्स बनावे जात हयू का? अरे ललकी, कैसे तै जान गए बिना बताए? अरे दीदी, होलिया नचकानीन बाटे, वही से हम जान गए कि चिप्स ये बनावे ताईं लइ जात है। हाँ बहिनी, चिप्स ये बनावे ताईं लइ जात है। चलत है चिप्स ये काट के फैलाई देबे, झुराई जाए, और बनाई लिए बहिनी उ पपड़ा उपड़ा। घाम बढ़िया हुअत बा बहिनी, बनाए बनाए झुरुआ झुरुआ डिब्बा में भर के धई दी। अच्छा हे जीजी, चली तोहार चिप्सिया कटवाई दी और पपड़वा बनवाई ली। अरे बहिनी, नेकी उहो पूछ पूछ, चल तू ना बहिनी, तब तो और बढ़िया बाटे, हमार जल्दी बनी जाए। अरे तो हाँ जीजी, आज हम तोहार बनवाई ली, ताकि जब हमका अलुइया दिहू तो तुहू चलियो हमार बनवाई दिहू। हाँ तो काहे ना बनवाई दियब ललका बहिनी, पहिले चला तू हमार बनवावा, तो चलब हम तोहरा बनवाई दियब। अच्छा ठीक बा फिर जीजी, चला चला बनवाई दी। अरे का बा, दोनों जनी बनावे जाती है रही है माँ। लिया दखिनही आई गए। अरे दखिनहा बहिनी, जात है हमरे सब चिप्स बनावे, चिप्स पापड़। चिप्स पापड़? अच्छा, तब्बे हम कहत है कि जिज्जी इतनी बड़ी बड़ी अलुइया लइके कहाँ जात हईन। वैसे जिज्जी चिप्सिया पापड़वा त हमहू बनावे के बाटे, काहे से होलियो नचकाती बाटे, अब बने के धई दी, तनी वही होली वोली का कुछ बनावे के ना रहे। उहे तो बहिनी, एरी बने बने धई लिया जाए, झुरवा झुरवा, अब बढ़िया वही डिब्बा मा से निकाल निकाल छानी छानी खावा जाए। आ जिज्जी, सबसे बड़ी बात ऐसे थी, घमवा खूब बढ़िया हुअत बाटे। फैलाइ दिया जिज्जी, एकदम 2-3 दिन में बढ़िया कड़कड़ा होइ जाए। अच्छा तो हे जिज्जी, अबहीं हमरे खेतवा में अलुइया नाई तैयार बाटे, हमहू के दे दे तू 2-4 किलो अलुइया, हमहू पपड़वा बनाई लीत और चिप्सवा काटी लीत। देखियो बहिनी, हमका मांगत देख का लिहिस दखिनही, अब इहो बड़की जिज्जी से आलू मांगे। देखियो बहिनी, यही का कहथिन पटीदारी। अब हम जिज्जी से आलू मांग लिहन पापड़ और चिप्स बनावे ताईं, त एनहू मांगिहैं। हे ललका जिज्जी हे, ऐसन कौनो बात ही नाई ना, जानी कि नाई, हम तोहरे देखी दाखा नाई मांगत हई। हमें कौन जरूरी बा तोहार देखी दाखा करे का? ए नहीं त हमरे ना भय बा अलुइया तब मांगत है कि हुआ झूठ है। अरे खरीदे त हम खरीद लाइत बजरिया से, लेकिन बजरिया वाली अलुइया ठीक ना रहत है। इतनी बड़ी बड़ी तो मिलत है बजरिया में, लेकिन बीच में खोखलू रहत है। एक मारा नाई लेवई है, नाई तो हम खरीदिन के बनाई लेत। अब जिज्जी की बुआई बाटे, खेते मह का ओरिजिनल आलू हुए, बढ़िया शुद्ध, तो वही के मारा कहत हई लइ लिया बाई। अब ले तो नाई कही हो जिज्जी से आलू मांगी हू कि जिज्जी हमका दइ दिया, हम चिप्स बनाई ली। आज हम मांगे तो तुहू मांगती हयू। ई देखा दाखी ना हुआ तो और का हुआ? जब हम आजै देखत हई जिज्जी का अलुइया खोद के लावत तो आजै न मांगब। पहिले जानती ना रहन, आज जानन तो आज मांगत हई। तोहरी देखी दाखा ना मांगत हई, जाने को ना ललका जिज्जी। नाई, नाई, दखिनहा तू बहुत देखी दाखा करत हू। अब्बे साड़ी वाला आइ जाए दुआरे, आ हम साड़ी खरीद ली, तो तू जरूर खरीदबू, होइ जाए चाहे जवन, चाहे पैसा तोहरे रहे चाहे ना रहे, उधार कइ लेबू भल बा, कर्जा होइ जाबू भल बा, लेकिन साड़ी खरीदबू जरूर। हम का करे तोहर देखी दाखा करी, बड़ी आए है देखी दाखा इनका करी थी, तू बा इंदर के परी है ना, हम तोहर देखी दाखा करबे, ए नहीं तो। अरे मोरी बहिनी, आलू के चक्कर में एनहन मर कटी जइहैं लागत बा। अरे हे दखिनहा बहिनी, शांत रहा, शांत रहा बहिनी, लइ लिहू बहिनी, 2-4 किलो ना, 10-20 किलो लइ लिहू अलुइया, हम दइ दिया भाई, लेकिन झगड़ा ना करा। हे ललका बहिनी, झगड़ा जिन करा, अलुइया चाही ना तोहरे सब जनी का, हम अलुइया दइ देब, तू 10-20 किलो लइ लिहू, एनहू 10-20 किलो लइ लिहू, बात खतम करा। हम का कहन जीजी, हम थोड़ा इनका कुछ कहन, हम तो तुमसे मांगत रहन अलुइया ना। ये झगड़ा आसी रहतिन, झगड़ा करासी रहतिन हरदम हमसे। हाँ, काश तू हमार सवती हुआ, तू से झगड़ा करासी रहबे करबे। चुप रहा तू ललका, तू तो और बहिनी, चुप रहा, अब शांत रहा, तू चुपाई मारा दखिनहा। चला बहिनी, आज दोनों जनी हमार चिप्स कटवाई लिया और पापड़ बेलवाई लिया। बिहान अपने अपने मनसेधू पठाई दियो हमरे खेते में, खोदाई के दइ दिया 10-20 किलो आलू, लाई लाई बनावत जायो पापड़ और चिप्स। ठीक बा जीजी, चला चला बनवाई लिया भाई। चला जीजी चला, हम तो चलते हैं बनवावे। देखा ललका जीजी, चूरी अलुइया कि नाई करई हम गए। अब ओका निकाला एका डारी। अरे तिनची और रुकी जा, नीक के चुराई दिया, नाई पता लागे कच्ची रह जाए तो मसलतो न ठिकाए। अरे बहिनी, नई आलू हुए, 2 मिनट लागत है उबलाई में, उबली गए हुए ललका। यही एक ठो लुकुड़ी धरे रहन, वही लुकुड़िया कोंच के दिया खीती भई बा कि नाई। अरे देखत नाई हो ललका जीजी, अलुइया कुल चीरी की गई बा, चूरी गई बा, चूरी निकारा। हना लिया निकारी लिहन, अब डारा ओका। ये ऐसन पड़ोसिन रहाय बहिनी, त कवन टेंशन नाई रहाय। देखत हऊ, ललकी दखिनही आई गई, हमार आलू आलू कुल उबलवाई लेती हैं। अब छिलवाई लई है, छिलवाई के बढ़िया बहिनी पापड़ वापड़ बनवाई है। अरे ए बड़की जीजी, हमरे सब अलुइया चुरावत हई, तबले एका ठु गौनइया ही गावती हूँ। हाँ जीजी, गावा, गावा तौने और जल्दी जल्दी चुरे अलुइया। हिया ललका दखिनहा बहिनी, ये सैती शादी बियाह का सीजन चलती बा, हमार मन कहत बा का ठु गारी सुनाई तोहरे सब जनी का। अरे जीजी, सुनौती नाय, हमका दूनो जनी का है, अपने दर्शक भैया बहिनी सुनावा। अच्छा ठीक बा, हम गावत हई, तनी पुड़ियाए दूनो जनी। काहे से बहिनी, ये सैती हमार तबियत ठीक नाय चलती बाटे, गटैया खौसियाती बा का जनी काहे। अरे जीजी, सर्दी वर्दी त नाई धइले है बा तोहरे? अरे नाही दखिनहा बहिनी, सर्दी वर्दी नाई धरे बाटे। जानत हयू, गए रहन आज खेते, और बुढ़ऊ हमरे चुकंदर बोए रहे, उहे चुकंदरवा लाए रहन बहिनी, उहे खाए ले रहन। का जानी कैसे जैसे गटैया ऐसे काटत है सब बाय चुकंदरवा। हाँ जीजी, चुकंदरवा खाए वैसे हुआ बाई करत है, यही मारे हम तो चुकंदर फुकंदर खाबे नाई करित। अरे बहिनी, सुने रहन चुकंदर खाए खून बाढ़त है, वही मारे हम कहन लावा खाए ली, हमरा 2-4 किलो खूनवा बाढ़ी जाए। लेकिन बहिनी, तो दहिजरा पूत गटैया एकदम काटी डरावत बाय। अच्छा जीजी, तू गावा, हमरा से पुड़ियाई लिया भाई, गावा। ककड़ी मा, ककड़ी मा बतिया हजार लागे, ककड़ी मा, ककड़ी मा, ककड़ी मा बतिया हजार लागे, ककड़ी मा। ककड़ी तोड़ाई गई समधी कई बहिनी, उनका चुअर लागई, बदमाश लागई, उनका लखनऊ कई गुंडा हजार लागई, ककड़ी मा। ककड़ी तोड़न गई समधी कई बहिनी, उनका चुअर लागई, बदमाश लागई, उनका लखनऊ कई गुंडा हजार लागई, ककड़ी मा। हो ककड़ी मा बतिया हजार लागई, ककड़ी मा। हो ककड़ी मा बतिया हजार लागई, ककड़ी मा। अरे ककड़ी।